लोग जा बनवा पे खाओ। झोटिया लग जाओ, इसे मर जाओ। ना बनाओ बूढ़ा। आज खाना वाना न बनाउब, आज मैं बहुत तेज तबीयत खराब ही है। जेकर बनवे के हो, जा पे बने खाए, हम तो आज खाबो न करब। चलते चो मार के पहुड़े जा। अम्मा चला, खाना वाना नहीं बनाया, पौड़ी है, खाना मांगत है, खाना नहीं बनाई है। का बनाई है, उनके मोटाई चढ़ी है, पहले होबे करी है, अपना आए यहाँ खूब मोटानी है, अब उनके मस्ती झारई का है। अब बताई दे, काहे खाना नहीं बनाई, काहे पकड़ी यहाँ, का बात है? का भा, काहे खानवा नहीं बनाऊ? अरे भूख लाग गया, ले खाना द्या। तबीयत खराब है। तोहार रोज तबीयत खराब रहत है, रोज तबीयत खराब यह है। बुखार आए बाटे, का बुखार आए बा। चापे खातिर टाठी टाठी पेल लिया, भतारो के नाही वो नहातू। और जौन है, तबीयत खराब ही रहत है तोहार। तो अपने बिटिया कह दे बनावे, हमार तबीयत खराब है, हम ना बना पाउब खाना। बिटिया हमार ना बनाए। कैसे ना बनाई है? नहीं, बिटिया हमार बनाई। नहीं बनाई है, हमार तबीयत खराब है, हम खाना वाना आज बनाउब ना। कथा भी ना आए हैं अम्मा। हाँ, यहाँ मोटाई चढ़ी है, इनका आज चर्बी झाड़ ले, कहा कि तो खाना हमका लाए के दे, हमारे तो लाग है भूख। अपने बिटिया का देखत आई पखरी यहाँ। अपने बिटिया कह दा बनवा, आज हमार तबीयत खराब है, हम खाना वाना ना बनाउब। बिटिया हमार ना बनाए, कथा बारे आया है। कैसे ना बनाई है? बनौबू आज खाए के, नाहीं तोका आज कुचलब हम। कैसे मरबू? हमहू मारब। पीटा। हमहू मारब। भैया, हम खाना ना बनाउब, हमार तबीयत खराब ही है, हम बनाउब ना खाना। चल दे चो मार के पहुड़ा। पहुड़ा आज मजा दिखाई तोका। उठा चला खाना बनावा। ना बनाउब खाना। कैसे ना बनाउब? ना बनाउब, हमार तबीयत खराब, चल दे पहुड़ा। बनौबू आज? ना बनाउब खाना, अपने बिटिया कह दा बनावे नहीं। पकड़ के तनका हम आज बिना कुछ देहे छोड़। बनौबू? ना बनाउब बूढ़ा, ना बनाउब खाना। बनौबू? हमरे अम्मा मार दिया तू। हाँ, जा बना, खा, ना बनाउब खाना। हाँ, मारा भैया। अम्मा तू निपटा, हम भाई के बुला के जाओ, भाई कैसे नहीं बोला, बोला, माई तो जुट के मारत ना हमका, ना बनाउब खाना। कैसे ना बनाउब? ना बनाउब, जा बनवा पे खाओ। झोटिया लग जाओ, मर जाओ। ना बनाउब बूढ़ा। मम्मी बहुत मारत हैं भैया। मार रही है मम्मी को। कैसे ना बनाउब? ना बनाउब। बनौबू? ना बनाउब। हाँ, बनौबू? मम्मी को मेरी मारेगा तू? हाँ, मारब। काकर मारत यहाँ? खाना ना बनाउब, आज हमार तबीयत खराब है, ना खाना बनाउब। क्यों मेरी मम्मी को मार रही हो? हाँ, तो मार। मारवावत है। मार के ना जाते। तू मुझे मारेगी? तेरी औकात है? चला जा। तबीयत ऐसे खराब है, सब जने मिलके हमका मारा था। हमारे बेटवा को मारा दिया, नहीं मार पाए बात आई। रुका, हम एम्बुलेंस फोन कर। नानी। एम्बुलेंस। हेलो। हाँ, सर। पुलिस लगे, पुलिस के लगे। हेलो, हेलो सर, मेरी पत्नी मुझे मार रही है। यार, यहाँ पर। जल्दी आ जाओ, अब पुलिस आ रही है, हमको तुम मारोगी? तो हमको मारेगी? पुलिस बुलावत है, हाँ? पुलिस बुलावत है तू? चली जाना, हमारे बेटवा के मारबो, हमारे बेटवा के मारबो। ले आ बिट्टे तो बंदूकिया तो बताई। हाँ, ला बंदूकिया। बेवड़ा कहीं का। बेटवा के हमारे मारी है। मम्मी, मम्मी, मारत यहाँ हमका, हमका मारत यहाँ, बंदूक गोली मारा। पकड़े सीख ले बूढ़ा, मारू बाद में। भैया कैसे चलाई? कैसे? रुका। कैसे कैसे लोग रहते हैं यार, यार। ई कैसे चलाओ अपने माँ? मारा इसे तो। बंदूक पकड़े के सहूर ना चली, यहाँ बंदूक हमका मारे, बूढ़ा। मारा रमाऊ के नानी, जौन हमारे बेटवा का मारे बाटू आज। हमका मारे? ए, ए, कंट्रोल, कंट्रोल, हम मारब। कंट्रोल। भाग बेवड़ा। मारा, मारा बूढ़ा, मारा। मारा। मारा, तू मारा, मारा। गाँव वाले को हाथ लगाओ। मारा। हाँ, पुलिस, पुलिस। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद। मारा, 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 मारा। आ, नहीं। मारो। जेकर बने गर्ज होए, बने खवाए हमका। ओ, जेकर गर्ज होए, बने खाए। हाँ। इनका भैया उबिया ना। ना भैया। इनका अम्मा का भगा दे, इनका निकाला घर। भैया उबिया ना इनका। हाँ। भाई, यहाँ 2 लाख लेके इनका पूजा करा। ज्यादा मार दे का? वो मार, हाँ। हमार मेहरारू इतना अच्छी है, मारत नहीं यहाँ सबको मिलके। अरे बाबू, नानी अब सोहरावा। सोहरावा भैया, हमार भतार है ना, सोहरावा। अब बनाओ खा। हाँ, बनाओ खा, जा। माई बिटिया बनाओ खा, जा। देखा, मैं खा अलग ही, जा। हमको मारी, मैं को। हाँ, मार।